दहिजरा के नाती अगुआ जौन रहन है, बिलौना हमका लाग का जनी कहाँ फँसाए देहे बा, देखत हा? अब इहे रहि गया है जिंदगी में करे का। माटी दियो उनको आई जाए ना, धारी लात निकुरी नहीं जाए। आ एक ही जौन हमार भतार बना है, ओ दहिनतिया हमका पहिले का कहेन है, फोने पे घंटों बतिया, "रानी, रानी, रानी, रानी", गड़ही के पानी बना के रख देहे बाटे। अपने घरे हम ई सब कबो करे नहीं, हियाँ हम इहो सब करी। इहे रहि गया है दिन, अब देखै के, इहे करत रही। ये आई जाए तो बताई हम अगुआ, कहेंगे हम मोछा उचार के मारब लाते लाते। जो भी आई, हम कुछ न करब। हट। अरे बाटे, देखी बचैया कहाँ है यार? एक तो मुर्गा ना फंसत रहा, बियाह करावे के रहा, 10,000, 5,000 मिलत रहा था। चली देखी तो। घर में तैयार क्यों नहीं दिखाता है? मैं पिछड़ ई कवन है हमरे घर में ताक झांक लगाए बा? कवन है रे? बचैया, अरे यार, कौन यार पिछुआ से बोलत है यार? अरे, आवा, अच्छा, अच्छा, अच्छा। अरे, का हाल है? आए हा तू भाई हाल पूछे हमसे? कहाँ गो बचैया, देखात ना यार, बड़ा दिन होइ गयो। कौन बचैया बचौआ? अरे, उहे जैसे तोहार बियाहवा कराए रहे। तनिके से बियाह करा दे, जुआड़ी शराबी से। दिन भर कटिया लगाए रहत हुई नहरी में। अरे, उहे हम हमार तो करम फूट गया हियाँ आए के। सोचे मछरी उछरी बनाए हो, चली खा ली, तनी दुई बात कह ले। इतना बढ़िया बढ़िया तो हाँके रहे हमका कि ई करत है लड़किया, ऊ करत है, घर इतना बड़ा बाटे, इहे घरे आटे बनवाया, इही में हम रही। ए गाँव में केहू चना बोआए है? देखत कि हमरे बचैया कितना चना अच्छा बोआए है, ऐसे चना केहू के मिले? अब बचैया नहीं बोआया, हमार खीन भराया है सब। हमका ये खेती में लाके देखत है कितना करिया हो, ये कैसे हो गई? कह के? आए, हमसे ज्यादा करिया होई गई है का? तोसे करिया तो हम कभो ना हो पाए। तने के भावा हुआ तो कुटर कुटर चबाया जाता है। हाँ? अरे तनी खा लेते तब कुछ हो जाए। ऐसे कैसे खा लेबे? तो आज एक नीक करम करे होता तो हम खवाऊ देत कुछ। बियाह करे ओकरे बाद चला आए, उनसे विदाई नहीं मिली, बतावत किया। विदाई ले है, भले तो वो कुछ ना दे है। जोन दे रहे वो ले ले तब, तू तो जुतियावे लायक है। का बोलत यहाँ तू? जुतियावे लायक है, बियाह तू शादी काहे झूठ बोल के बियाहवा करवाया है हमारे? कितना झूठ बोले? झूठे तो बोले है। हमका तो बहुत बड़ी हवेली है, कौन हवेली है, कहाँ दिखा दिया कोनो कहती? ई टूटा की हवेली हटे। ए, पतरा रखा है, दो ठो कमरा है। लड़किया कमाता है करोड़ों में। एक ही पिछुआ सार या सार। का करी हम शादी कर? सार, सार, जन भैंस गोरू बाहर। हमका सब पता है, तू ज्यादा बोला जिन हिया। कहन लड़किया कमाता है, हम इतना रानी बनाए के रखे, ऐश करबू, या ऐश करब तो ही चना खेते में हम। सरसों होतरी रखी है पीटै का, चना उखरत ही, भैंसी के चरावा, ई करा, ऊ करा, दुनिया का हमरे बाबू वही है का पीटे? इतना घरे काम क्यों न करे? झूठिया काहे बोले है हमसे? अरे भाई बच्चे, ये सोचे होते एक आध बियाह और हो, क्यों लहाए देते, हाँ, वो करम फोड़ दे तू, हमारे फोड़े ना है। अरे करम ना फूटे। तू करम ही फोड़ता है। तू सारी शादी राम घर जोड़े नहीं, तू किस्मत फोड़े है। किस्मत केहू फूटत ना है। हमार फूटिया तोरे कारण। ले हे दराती। यही दरतिया सब काट दे तो कहा। अरे यार, मेहरारू बा का आफत यार। कैसे हो? आ अरे गया, जय राम, देख ले। जय राम। का हाल है? एको मछली इनके झोला में ना होई, सबेरे से गा है, देख ले। एको फंसबे ना मुक्का करी। मछली फंसावे जात हैं। ए, इतनी देर से हम लखत रहे, हम कहे काटी पहिना सहिना लइयो बे खाबे ही हम। अरे यार, सुबेरे से कटिया लगा रहे, एको नहीं फंसी। टुपकारे, टुपकारे जब मारी, कुछ निकलबे न करे। ए यार। देखा था, तीन तीन कटिया लग गए रहे, एको फंसबे ना है। अरे, कौने कहती बैठा रहे? अरे, वही नहरिया बगलिया पुल तो रहे। ए राजू, हुआँ सहरी लागत, आटा तनवाए होते यार। अरे यार, बतावे गिरान का पक्का है, इनसे कटाता तू यार, हम मेहरुआ से। अरे यार, हम कहे बचैया कहाँ है, हमका कहत नहीं है, तो हम अगुआ, हमसे झूठ बोल के शादी ब्याह कराया। झूठ बोल के तो कराए ना हा। अरे हम तो कहे नहर के किनरवा हुई बैठे रहत, बड़ी गोदाम यहाँ है। अब जिन बोल लिया। काय गरमात क्या है इतना? काय गरमात क्या है? अब ये कंटा पे तू कहा। दिन भर जो नहा हुआ जात पता नहीं का करत है। यार, कहा हमको बहुत अच्छी लड़की है। ऐसा एकदम हमका करे वो। अच्छी लड़की नहीं ना? का अच्छी है, मारत या देखा उनके सामने हमका मारे के ताव देत है। दिन भर तू रहा था हुआँ कटिया फंसावा जाता है, ताकि एको काम करे के ना पड़े तोका। इमना चला जाता चुप्पे। लगे कटिया, और संझा कुछ लेके ना होबे, झोला के लेके होबे, का पकाउब हम वही? अरे पूरा दिन खाए के काम करी। अरे, जानता है, रहा दे यार, दूसर बियाह कराए दे यार, कौन दिक्कत क्या है? ए, का कहा? तू दूसर बियाह करवाओगे? तू दूसर बियाह करवाओगे? हैं? तू दूसर बियाह करबे? तोहका तो हम ऐसे कचरब ना, तू दूसर बियाह करवाओगे? आए हैं यहाँ बियाह करवावे। हाँ, बियाह करवाओगे? हैं, इतनी हिम्मत तो है। बाबा, बचैया तोहरे सामने तो मेहरारू मार दिया, अरे देखा बाप। जौन करे आप होगा। का करे? करवाया? कहा रुपया चाही, रुपया देवाए, पैसा चाही, पैसा देवाए, पंखा चाही, पंखा देवाए, अउ का हम अपन घर दुआर दे दी तोका? अरे तो लड़किया सही से देवाया। ए, का कमी आ? देख, मार तो खा था, फिर मार खा, कमी ना है, मार खा, हम का? बाप रे बाप। तोरे तनिको लाज शरम आई ना? काहे के लाज शरम रहे, तो दूसर बियाह करावे जाता है। बुढ़ापा हम कहाँ रहबै? बाप की उम्र के मनई हमका मार दिया है। तो बाप का उम्र का है तो बिटिया का जो ना घर तोड़बे तू। तू इन्हें बकरा बकरा करबू, हियाँ सुबेरे से कटिया लगाए का थका है। कमै बोले, चला हम तो तुमका भाई बताई दिया, चला, चला घरे में बताई दिया। अच्छा, ये का मछरी है कि नहीं बता बे, हम जाते घरे। फंसबे ना है यार, सुबह से कटिया लगाए रहे। जाए फिर घरे हम। आज हम चटनी पीस के देब, उहे खाया। हम कहे काट लिया होता तो रगड़त रहे तनिक सहरे, सेहरा छूटत रहे। इनके सहूरे ना आया, तू फंसाया हम हो बताओ। तै चनक बेसन से छनवा दे, हम आवत है तब तक, हाँ? चला खरीद के लाओ यार, जाए परे और का। चटनी बने आप समझा की, उहे खाब्या। पूरा दिन हम काम कर खटी है, समझ्या? हाँ, तू चना सरसों। चला, हम का करे? नहीं, हम अपने में पकौड़ी बनाओ। देखी कैसे खात हो। चला अच्छा अंदर तू, चला। हमरा के यार कमाई बहावा तो चुरी कहीं गया। का बे, का करता है? अखियाँ अन्हराई गया का बहिने, देखत ना सरियावत है। ए, तो हो बियाह करवा दी, मेहरारू सरिया का। ना भैया, तू जिन करावा बियाह, गाँव जितना मनई कराया, कौनो अपने मेहरारू खुश ना है। अच्छा, काहे का हम पहाड़ लाते, ये सब खुश ना है। अपने से पैसा तो ले लेबे, जेकर करा देबे, नाश कइ देबे। अरे, तो का करी, पैसा के भूखा दुनिया है, हम भूखा है, हाँ, तो भूखा रहा, हमारे पीछे ना पड़ा भैया, तोसे हम अपन बियाह ना करवा। ना, एक काम हुआ, और कुछ करवाओ का? हाँ, तो और क्यों करौबे करब, तो जेकर जेकर फंसाया भैया, तू आए रोवे लागन ना। चला, एक ही देखे है, बहुत नीक लड़की है। चला जाए हमारे दुआरे ना, चापिन देब बहिन। अरे यार, काहे के फालतू बोलता है? कुछ तो कहाँ आया है? चल बच्चा, ये की मछली बना है। बचैया की मछली बना है? आउ का? सही में? आज कटिया लगाए रहा। देखा, चलब तो। हाँ। अगर न मिला खाए का, फिर चापब, जान ला। अरे, वो चापब से कहाँ सीखे? देखा, न मिलत, जान ला, मूड़ तो ऐसे गरम है। तो गरम है, का हिम डाल दी का मछलिया, हमको फ्राई करे का है का? नहीं, ठीक है, चला जल्दी चला। अब अरे यार, हमारे भाई है यार। खवाउबो करी ससुर के, वो अपने पास कहा था, क्या कहा थी, नहीं, सुनिए नौटंकी। देखा, खवाओ खुल गया, चला, ठेला ओला ना बताते, अपन तोका भाई बनवाते। नहीं। बियाह इतना मान भाई, खवावा चाहे जोन करावा। नहीं, ना जाबे यार। नहीं जिन जाया तो लिया नहीं। ना जाब, बियाह कराया, कौनो मेहरारू खुश ही ना है, हमरो कराया, तो मऊ साले रोज दो डंडा मार खात रही। सुबेरे से खाना पाए ना हो, तो ये लग रहा था, खाना ना पाओ, चले भूखे एक दिन बदले दुइ दिन रहा, लेकिन बियाह तोरे कहे न कराओ। तो जी कर। ना करब, जा तू, निकल ले, निकल ले ना भाई, सट देते, सट देते मारा। दे लागत सही हम चला जाए, मछरिया जुगाड़ कर। ए भैया, ए भैया, ए। अबे? बियाह न कराए, लेकिन यार मछरिया तो करे के खवाए द्या। अरे खवा देना ना, जा दे तुमका। देख ला पकड़ के बैठ गया। अरे देख ला, खा पक्का हमरे गोड़े। चल उठ, चल, हाँ, चल। अरे यार भैया, अरे यार, चला यार भैया। देख, सारी एक ही मिले। एक ही नहीं यार, जो तू खाबे, वही खाबे। हाँ, ठीक है, चल, हम जौन खाते हैं। ठीक है, चला। एक मछरी साला मिले। अरे, कहाँ ला बताई भाई? फिर आ गया तू यार, अगुआ यार, तू दिमाग डिस्टर्ब कर दे यार। अरे, की चलवा लिया है अपन। ये क्या करे आया है भाई, तो लखैरा है। अरे बाप, का वो सहरिया रगड़े कि नहीं? सहरिया छोड़ा, एका फंसावत है का, फिर बियाह कराए के? नहीं, ओका छोड़ा, खाए पिए की बात करा यार, तू पॉइंट पे काहे आ जाते हैं? अरे यार, मेहरारू इतना मारे यार। अरे भैया, जानता। साले बियाह करा के हमको फंसा दिया, मार खाए, को मछरी कुछ मिलती ना, कटिया में लगती ना यहाँ। अरे, जब से गए का कटिया लेके बैठा है? का करी, वो सही से फिर बनवत रहे, कल जा फिर मारे। जब गए देखे तो कहा, बस, आओ चंदा फरी, बस, तुरंत बियाह कर ले। अरे, तू इतना चढ़ा दे रहा, कहा हुआ नौकरी करा, सरकारी नौकरी करा था। हम कहे, ठीक है, कर ले, आराम से बैठ के खाब। और यहाँ एक बात पता चली, लुल। अरे तो का करता, कपार मा जात रुपया का मछली खाया है, तुम मार में पिया है। मछरी उछरी बनी ना, चटनी बनी है, उहे चला खा तो खा, नहीं जिन खा। का हो अगुआ? का लेके हाँ, तू है, हाँ, चटनी। अगुआ? एक मछली अगर नहीं खाए के ना मिला, चापब तो जान लो, बिना कह के आए, गोड़े गिरवाए हमसे। चापा पे बात करता है यार, का वो लखायरा, हम मोहे ना लागी लखायरा खैरा। ए, लखायरा ना क्या बताए थे? तू यार कहाँ कहाँ पकड़ लावत है आफत दुनिया का? अरे यार, तू हमका काहे बोलत है? कहे तो साड़ी मारे है। कहो अगुआ। तो का अकेल कह रहे कि का करे लेके आए? अरे, ओकर बियाह करावत है, 10,000 लेके आए, तू नौटंकी करता तू। दलाली खाबे, दलाली की तरह मारो खाबे, फिर एक आध दिन जान ले। अगुआ पहले बताओ, मछली बने कि ना बने? मछली नहीं, निकोर बने ही है, 1 रुपया है ना। ना बनी है। बता, बता, अगुआ झूठ नहीं बोला। देखे बे, मारे दिन। मारे ना, झूठ बोल रहा, हाँ, झूठ बोल रहा, हाँ, झूठ बोल रहा, हाँ। साले झूठ बोल रहा हूँ। अरे बाप रे बाप, आज के बाद अगुवाई न करा भाई, केहू बियाह हुआ न करा। ये बियाह के चक्कर में बहुत मार खाए भाई। बाप। ऐसे तो मेहरारू से ओकरे मार खाए, एक ही साल लिया यार, बियाह के चक्कर में वो मार खाए। चली घरे दुआरे।